तो भैया, आज के वीडियो बहुत ही कमाल, मजेदार, धमाकेदार है। अब वीडियो को अंत तक जरूर देखिए और भैया, चैनल सब्सक्राइब कर लें, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। तो भैया, और अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें फेसबुक, व्हाट्सएप पे। भैया, चला शुरू कीन जाए आज के वीडियो। अब वीडियो अच्छा लागे तो भैया लाइक कर दिहैं और चैनल जरूर सब्सक्राइब कर लें, नहीं भैया, वीडियो की नोटिफिकेशन आप तक न पहुँचे। तो भैया, वीडियो शुरू कीन जाए। यह देखा, न्यावला रहा है, इनका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढे। चली गए पुट्टी ललवा किहाँ, छेदी काका किहाँ, विधायको किहाँ चली गए। न्यावला रहा, न्यावला के पता नहीं का करता है, का करता है, सुनत है, सोवत है का, का भवा? अरे का भवा रे चुलबुलवा के माई? अबे कल मारा ग रहे, मारा ग रहे, उही के बुखार आ चढ़ा है, बुखार चढ़ गया है। का भवा, काहे बिना हेरत गया है हमका? आज हम कतहू न जाब, आज करब हम बेड रेस्ट, आज हम आई बेड रेस्ट पे, आज हम कतहू कुछ न करब, चाहे जौन होए। अरे यार भैया यार, कल पुलिसवा वाला बहुत मारे रहन यार की, अगर भैया न देखे हो तो आई बटन में लिंक है, जाके पहले उ वाला वीडियो देख ले। बहुत मारे रहन, हमका हेरत यहाँ, कुछ कौनो काम होए, कतहू जाए क होए, कौनो काम होए, हम जानत ही, जानत ही नहीं ते हमका हेरे न उतिन। कहा कहीं आज कौनो रैली फैली में जिन जाया, आज कतहू प्रचार उचार करे जाया जिन। जा चला जा खेते में, गेहूं खेते में, गेहूं झुरात है, खाद छीट के चला रहा, झुरात है, पानी लगा दे, सींच दे गेहूं, झुरात है। अच्छा, अच्छा, एथा बिना तू हमका पूरे गांव में आज हेरू हो। अच्छा, तब तो कही कहे आज हमका ए मयान यहाँ का भवा। अच्छा, गेहूं सींचे बिना तू हमका पूरे गांव में हेरे यहाँ। कहाँ मिलता है मनैया? सब गाहा रैली में प्रचार करता है, कौनो मनई ना मिलता है। सब सारे बौराई गया, सब गाहा रैली में काम धंधा छोड़ के, गेहूं वहूं सब केहू सींचत ना है, सब रैली में गाहा, चुनाव के माहौल चलता है, प्रचार दबाई करता है, केहू गेहूं ना सींचत है, तो कहाँ से हम सींच देब? अकेल हमसे न होए। जा, जा, कौनो दिन जाए के सींच देब। जब गेहुआ झुराइन जाए तो का करे ओका सींचबे? रहा जा जिन सोचा, जा ट्रैक्टर लेके बोला के ओका जोता जा, खाया फिर खांसी की रोटी, बतावत है, कहा तही जा, चली जा। रुका, सुखवा का फोन लगावत ही, अगर सुखवा मिल जाए तो जाए के सींच देब, नहीं तो आने दिन सींचब। गेहूं वहूं हम अबे न सींचब। रुका, पहले सुखवा का फोन लगाई तो, अकेल हमसे कहाँ हो पाए? अरे, 5-6 बीघा गेहूं खेत है की, कहाँ अकेल हम सींच पाउब? हो जे 4-5 दिन लग जे अकेल सींचब तो। सुखवा रहे सिंचाई ले की। हाँ, अरे, हेलो सुखवा, अरे हम बोलत ही बनवारी, बनवारी पांड़े बोलत ही। कहा तही, कहाँ बाट्या ससुर, कहाँ जात हा? हाँ बनवारी भैया, पलागी। अरे बनवारी भैया, बताए तो रहे यार, कि कल ना रह पाउब। जात ही तनी के सढ़ुआने, तिलक चढ़े आज, तिलक के पूड़ी है, जात ही तनी के सढ़ुआने। का भवा बनवारी भैया? अरे सुखवा, भवा नहीं कुछ, ये नहीं चुलबुलवा के माई कहत या जा सींचा गेहूं, अबे तू वहाँ नहीं तो कहाँ सींची? चला ठीक है, कल आवा तो कल सींचा जाए। कै दिन में लौटबे? अरे भैया, अब हमका तो लग जाए अबे हफ्ता, हफ्ता लग जाए, एक आध हफ्ता तो लगबे करे। अब सुखैनियो आए है, आ कुछ दिन इहो रुके, तो भैया साथे लिया के आवे पड़े ना। तो चला ठीक है, जा, जा ससुर खा तू तिलक के पूड़ी, हमहू चलते ही आराम करब, कहाँ अकेल लगाउब यार हम। ला सुन लुहू, सुन लुहू कि नाय, सुखवा गा है तिलक के पूड़ी खाए सढ़ुआने, तो का करी हम, अकेल हम कहाँ लगा पाउब? 4-5 दिन लागे, सुखवा एक हफ्ता में लौटे, एक हफ्ता बाद लगावा जे। जा तुहू बनवा पकौड़ी सकौड़ी खावा जाए, तुहू गेहूं वहू चक्कर में पड़ी यहाँ फर्जी। काहे ना लगा पउब्या, काहे ना लगा पउब्या? जा लगावा पानी के खेते में, ठीक है कि ना? हम कुछ ना जानी, नहीं तो आज हम खाना वाना बनाउब ना, हम चली जाब लगावे गेहूं पानी, झुराई जाता है, कितना बिया खाद लाग रहा है, सारा पैसा हमरे अम्मा का है, खराब हो जाए तो का जाए? अच्छा, तो अबहिन की सारा मैटर समझे हम। तोहरे अम्मा के खाद पानी लाग है ना, तबे कहते हैं, तबे कहते हैं, नहीं तो तू कतई न बोल, तू झुराई जाए चाहे उछिन हो जाए, तोसी का मतलब? अब समझ गई, तोहरे अम्मा के गेहूं के बिया रहन। ओहो, तबे, तबे तू कहत यहाँ। चला ठीक है, चला ठीक है, जा निकाला पाइप, लावा चली बिछाई। आज बिछाई देते ही कल लगाउब। कहाँ हमकी हो पाए? चल तही देखा वैसे कौनो सारे अगर मनई मिली है तो लिया ले। जा निकाला, जा निकाला पाइप, चला लगा दी। देखा भैया, देखा, इहे है, इहे है हमरे घरे में। इनके अम्मा के गेहूं बोए रहे ना अब की, तबे ई सब देखे पड़ता है। नहीं तो हमार होत तो जब मन चाहे तब लगाइत की। इनके नैहरे से गेहूं आ रहन भाई बोए बिना अब की। अरे मोरे माई हो, अरे राम हो, ई ना माने, ई चुलबुलवा के माई ना माने। जब तक हमार मौत ना हो जाए, तब तक ई माने ना। जब जब मर जाब हम, तबे मान जे, तबे ई माने। अरे भैया, केहू खाली यहाँ हो? पैसा देब, पैसा देब, जे पानी लगवाए हमार, जे हमार गेहूं सिंचवाए, ओका 500 रुपया, 500 रुपया देब, हमार गेहूं सींच द्या। अरे हे यादव, अरे यादव, सुनत हा हो? आवा, आवा, हमार गेहुआ तई सिंचा ले यार। यादव, सुनत हा हो? ए भैया, अरे यार, केहू खाली हुआ तो आ जा। 500 रुपया दे, 500 रुपया। जल्दी आवा। जेका सिंचावे कोई भाई, चला आवा हमार गेहूं। सुनत हा? अरे बनवारी भाई, का छूट्या जेलिया से यार? अबे तोका कल यार पुलिस पकड़ लेके रही सुने, जेल में चला गए हा। का छूट्या? बड़ा जल्दी छोड़ दीस यार। ए भाई तिवारी, ओकर हाल जिन पूछा भाई, कैसे छूटे, कैसे नाय, सार गाल लाल कइ दीस की, मारे डंडन के, मारे डंडन के लाल कइ दीन रहन की, कल तो छोड़ीस ही अबे, मारे के बाद तुरंत छोड़ दीस, कहिस इनके सबके कुटाई के छोड़ दे। आज बैठा रहे, चुलबुलवा के माई कहत कि जा गेहूं झुरात है, मनई मिलते नाय है, कहाँ से लगा दी पानी हम, झुरात है तो, बड़ा उठा के बाद निकला ही भाई, देखते यार अगर कौनो मनई मिलत हो तो भेजा यार, जौन होए पैसा कौड़ी दे देब यार, लेकिन भाई अकेल ना सींच पाउब। देखते हैं भाई अगर कौनो मनई मिल जाते, लाए के सिंचा लीत भाई। अरे भाई बनवारी भाई, ये हाल हमारे है। हमारो तो गेहुआ झुरात है यार। मनई के लखत ही कौनो मिलते ना है। सब चला गया है रैली में प्रचार करता है। इस समय चुनाव का माहौल चलता है। सब सारे चला गया है हुआँ दारू के चक्कर में। ए भाई तिवारी, हम अब की तो बोए देहे गेहूं, लेकिन अगली बार भाई हम गेहूं गोहूं ना बोऊ भाई, चाहे जौन होए, रोटी मिले और चाहे जिन मिले, साँड़ रखावत रखावत थाकी गे, मारो खाए लेहे भाई साँड़े से, अब गेहूं पानी लगावे का है। अब भाई हम भाई कुछ न कह पाउब, ले चलते ही का पटक देब वही गेहूं खेते में, जाए ससुरी के। अरे बनवारी, अरे बनवारी, ऐसे जिन करा यार। लइ जा, लइ जा, लगा जा। कुछ नहीं तो भैंसी के भूसे हुई गए। जा लगा दे, जा लगा दे, का कर द्या भाई, का कर द्या? जा, जा, जा लगा दे भाई, नहीं तो रात हुई गई, रात हुई गई, जा भैया। आहा, अरे राम हो, अरे कौने के गदेला तई हगे है। आहा, मारे है एकदम नरक कइ दीन है। कहाँ लगाई पाइप, कहाँ बिछाई हम? आहा, आहा। काव है एमन, काव सींची, एका तो सब चल गया है सार। काव एका सींची, इतना खाद पानी, मेहनत, सब बेकार हो जाती है। चली 150 रुपया सिंचाई दी, 150 रुपया घंटा। हाल चली इतनी दूरी से पहले पाइप बिछाई, एका सींची, पैसा दी, फिर आके सारे चर रही है सार। काव सींची एका हम। हेमन कुछ देखात है भैया, का सींची यार, फर्जी मेहनत करवावत या है चुलबुलवा के माई, एका हम रोके, एका रोके कि रहा दे, रहा दे, ले चल के भैंस बांध दे चर ले, लेकिन कहिस नाही, जा सींचा, भैंस के भूसा हो जे, एका भूसा के पड़ी है, का सींची हेमन? कहो बनवारी भैया, ए बनवारी भैया, केका अटे यार गरमान है? का भवा भाई? का भवा, ई पाइप वाइप लाद के कहाँ जाता है? कौना? कौन आई बोलता है? यादव? ए, छेदी काका, कौन आई बोलता है? पुत्ती ललवा? हाँ बनवारी भैया, पुत्ती लाल, पुत्ती लाल ही। कहाँ जाता है भैया, ई पाइप वाइप लाद के? का भवा? अरे शाबाश, शाबाश पुत्ती लाल बेटवा, शाबाश, बहुत सही करे आइ गया भाई, बहुत सही करे। आवा भाई, आवा भाई, ये तई के पाइपिया बिछवा ले, आवा भाई, बहुत सही समय पाया है, आवा, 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 आवा। अरे भैया, एका का सिंचब्या यार, एमन तो कुछ हइये ना है। का एका फर्जी मेहनत करब्या और करौब्या, रहा दे एमन लाए के बांध दे, भैंस चर जाए। तुहू एका फर्जी सींचत हा, सब तो एका साँड़ चर गया है, तुहू फर्जी मेहनत करता हा। अरे पुत्ती ललवा, जब हमार चले तब ना, हमार थोड़ी चलती है, चुलबुलवा के माई की चलती है। उहे कहिस जा सींचा, चाहे कुछ हो चाहे ना, चला आवा भाई का सींच दी, सींच साँच के चली जाए घरे। तो ठीक है भैया, चला आवा, चला आवा, एका बिछावा उछावा जाए की, आवा चला एका बिछावा उछाए दीन जाए।